ऐसा है, अभी अर्जेंट फोन आ गया था। हाँ। मीटिंग में जाना है, ठीक है? हाँ, जाइए। हाँ, और वो एक काम करो तुम, वो फोन आया था, वो आ रही है ना? हाँ। हमारी लाडली। हाँ। उसको तुम जाओ वहाँ ट्रेन से रिसीव करके लेकर के आओ, ठीक है? ठीक है सरकार। और तुम छाता लेकर के जाना, क्योंकि उसको धूप पसंद नहीं है, धूप छाता लगा के लाना, ठीक है? ठीक है सरकार, ठीक है। और नीचे मैट बिछाते हुए लेकर के आना। ठीक है। पाँव उसका जमीन पे नहीं पड़ना चाहिए, ठीक है? ठीक, तो तुम जाओ, अभी जाओ। ठीक है, जा रहे हैं। और चलो, ए, गाड़ी निकालो, हम लोग चले, चले मीटिंग में, चलिए। ठीक है, चलो। ठीक है। गाड़ी निकालो, गाड़ी। तेरा बाप आया। कहाँ पे है? अरे, बाहर खड़ी है। हाँ, चलो, ठीक है, चलो। चलिए मैडम, चलिए, चलिए। बस, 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 बस। एक मिनट रुक जाओ। चलिए मैडम, चलिए। चलिए। बाद में भी तुम कर सकते हो, मैं वीडियो का। तो एक एक से जगह दिखाते हैं ना, एकदम आपका दिल खुश हो जाएगा मैडम। चलिए आप। हाँ, हमारे यूपी में एक एक से वीआईपी, वीआईपी जगह है। आपके मुंबई, आपके लंदन, आपके सऊदी में नहीं होगा ऐसी जगह। हाँ, चलिए। हाँ, यूपी में आप चलिए। हाँ, तो मैडम जी, आप हमरे गउँवा चला जा। अरे, तू अभी यहीं देखा, तू स्टेशन में वाला सीन है। चलो, तुम्हें दिखाई थे यार, बढ़िया बढ़िया चीज। अच्छा, गाँव में ऐसा क्या है? वीआईपी, आपके पापा तो विधायक हैं। अच्छा, पापा वैसे मेरे लिए भेजे क्या है? का भेजे नहीं, कुल का छाता वाता लेके आवत, गन्ना गोड़त रहे। वो तो कहीं तो भागत चला आइन, कहीं हमरे बिटिया घाम ना लागे पावे, जानियो? अच्छा। हाँ। अरे, आपके पापा विधायक हुए, एक नाते तो गन्ना वन्ना गोड़त रहे, तब हम चला आइन। इसलिए तुम गाड़ी छोड़ के पैदल यही छाता लेकर आ गए। आप चले, पापा किधर है? पापा अर्जेंट मीटिंग में चले गए हैं ना। तो आपको गाड़ी लेकर आना चाहिए कि पैदल ही भाग आए? अरे, तो का करी मैडम जी, सवारी उवारी चल चला जाए। तो फिर मैं जाऊंगी कैसे? कब से मैं पैदल ही चल रही हूँ। अरे, गाँव के तुम्हें खूब बढ़िया वीआईपी फरारी मंगाए, हाँ, वैसे चला जाए। अच्छा। रुको, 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 रुको। आइए मैडम, आइए। ओ मैडम जी, भाड़ा। चलो, पापा से दिलाती हूँ। पापा दिहन के भड़वा? हाँ, हाँ, चलो। नहीं दिया ना तो। तो नहीं समझो, विधायक हो, ठीक बा? विधायक हो? और का, पूरे गाँव में उनके चलती है। चलो, ठीक बा। चलिए मैडम। घर पूरा बदला बदला लग रहा है, लगता है। अरे, तो जनता के पैसा खाए तो बदला बदला नहीं लागी। कहाँ बा घरा भैया तहार? ये रुको, आवत है लेके पैसा, ठीक बा? जल्दी लेके आयो। हाँ, ठीक है। अभी तक वो लोग आए नहीं? हो, आ गए, आ गए, आ गए। जय हो, जय हो, जय। और क्या हाल है? पापा, मैं आपसे नाराज हूँ। काहे के लिए? आपने गाड़ी नहीं भेजा, मुझे टैक्सी पकड़ के आना पड़ा। वो गाड़ी असल में आज गाड़ी बिजी था ना, हम लोग चले गए, इमरजेंसी मीटिंग में चले गए थे। बाहर खड़े, उनको भाड़ा देना है। अच्छा, ऑटो वाला आया है? हाँ। ठीक है, उसको भाड़ा मैं दे देता हूँ, तुम चलो घर में। ए, वो ऑटोइया वाला हुआ जो अपने लोग का मारे रहा। वो हुआ? हाँ। चलो देखा जाए। चलो देखा जाए। अरे सरकार, उहे रहा जौन हमरे लोग के मारे रहा। बताओ तो यही लागे काम निपटाए दियो। नहीं, नहीं, अभी उसको देखूँ मैं कैसा है वो, उससे बात करता हूँ ना। बात का करे के बाटे, उहे रहा 100%। बताओ तो यही छल्ली कइ दी गोली से। नहीं, अभी यहाँ नहीं मारना। काम निपटाए उसको। पहले देखने दो, उसको बुलाओ, पैसा दे देता हूँ, भाड़ा मैं दे देता हूँ ना। ठीक है सरकार, बुलावत है। हाँ, ठीक है, बुलाइए। एक जने जाओ, बुलाए के लेके आओ। मेरा डायरी कहाँ गया? ई तो लागत है विधायको घरा हुए। कहाँ गयो भैया, भड़वा देबो? चलो, विधायक जी बुलावत हैं। तू के हो? उनके चेला। उन्हें एक चमचा वमचा हो? हाँ। कह दो भड़वा दे दे कल से, मेहनत कई के लाई, ठीक बा? चलो तो मिले अब। तो सारे के दिल लागत बा, इतना बड़ा घर बा विधायक को, कहूँ बंद ना कइ दे हम कमरों। चल थई भैया, डेरात डेरात। कहाँ है तोरे विधायक? हवा बैठा तो है। अरे, ये विधायक हो? हाँ, नहीं विधायक हो। बड़ा डेंजर लागत बा विधायक बा यार। पैसा हमार दी कि नहीं भड़वा? क्या बोल रहे हो? दिए, दिए। अरे सरदार साहब, नमस्ते। हाँ, नमस्ते। वो साहब, आपके लड़के के छोड़े आ रहे हैं ना, भड़वा हमें दे दो। तो तुम्हारी इतनी हिम्मत हो गई कि घर के अंदर चले आए पैसा मांगने? भीख थोड़ी मांगा थई। भीख नहीं मांग रहे हो, इतना तो समझ में आना चाहिए। यहाँ तुम्हारी औकात कैसे हो गई घर के अंदर? मेहनत करे ही मेहनत। टैक्सी ड्राइवर होकर के उसके बाद यहाँ इतनी दमदारी दिखा रहे हो, हैं? कैसे औकात हुई तुम्हारा यहाँ? भाड़ा मांगा थी तो काहे तू मारत हो काहे? भाड़ा मांग रहे हो? यही था तुम लोगों को मारा था? हाँ, यही था। हाँ, सरकार। बताओ तो ये कूट दी। उस दिन हम, बता। इन लोगों को तुमने वहाँ क्यों मारा था? ये लोग लड़की छेड़त रहे हैं, तब मारे रहे हैं। बस एक दाईं इशारा कर दो, बस अब देखो ये कूट दी। तोरे घरे आई तो दबंगई दिखावत हो। पैसा नहीं मिलेगा। 5 साल बाद फिर इलेक्शन आई, ठीक बा? आयो गवन कूट दे वही। अब पैसा मिलेगा नहीं तुमको, ठीक है? देखो, हम बिना भाड़ा लिए जाब नहीं। ज्यादा बोलोगे तो फिर चले जाओगे यहाँ से। टैक्सी तुम्हारा भी इधर ही रखवा ले रहा हूँ। बिना भाड़ा लिए हम जाब नहीं, हम मेहनत करे ही, ठीक है? कोनो भीख नहीं मांगत ही। बिना भाड़ा लिए जाब नहीं। हमरे इलाका में आके तू हमें इस गुंडई दिखावत हो? इलाका कुकुरन के होत है, शेर के इलाका नहीं हुआ। जहाँ शेर जाला वही ओकर इलाका हो जात है। खत्म कर दी का है? अकेल होइके, रिक्शा ड्राइवर होइके, और तोहार इतना औकात होइ गई है, आई के इतना आदमी के बीच में तू डायलॉग मार के भाड़ा मांग रहे। ए विधायक जी, जब शेर आवत है ना, तो वो अकेले आवत है और भेड़िया झुंड में आवत ही, तो ये सब तोरे भेड़िया हुए हैं। तो शेर अकेले आए। भेड़िया का हाथ बा। अरे भेड़िया नजर आ रहे हैं हम, गीदड़ की तरह। हाँ, तो यहाँ शेर के बीच में आए हो, भेड़िया बन करके उसके बाद कह रहे हो भेड़िया। अभी मार इसको, पहले मारो इसको। रुको, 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 रुको। सरकार, रुको, ए! झुका दो इसे। ए, रुको, चश्मा निकाल लिया यार, इतना बढ़िया चश्मा। ए भैया, चश्मा 2500 का हो बाबू। अरे विधायक जी, घर जाना है। अरे रुक जा, रुक जा, रुक जा। ए, हट जा। उठा, उठा, टंगिया उठा। मार, मार, टांग उठा के मार, इसकी टांगे उठा के मारो। ए, उठा के फेंक दो। खड़ा करो, खड़ा करो, खड़ा करो। अरे छोड़ दे भैया, छोड़ दे, छोड़ दे बाबू। अरे सरकार के सामने वाले चले ना, हाँ। झुका, झुका। अरे छोड़ दे बाबू, छोड़ दे भैया। झुका। अरे छोड़ दे भैया, छोड़ दे। हटो, हटो, हटो। क्यों मारे, क्यों मारे? कहाँ मैडम जी, ये बताओ, ये अपना भाड़ा। बताओ, आपके खातिर ये तो मार के देखो तो देहिया एकदम मानो पीट जा रहे हैं। क्यों मार रहे हो? हटो, हटो। अरे तो शुक्र है कि वो लायक भाड़ा दे देती है, नहीं तो अब तोहार देह है ना, तो कहीं के यहाँ से तोहार लहास भाड़ा मिल गया ना, अब सीधा पतली गली से निकल दे, दोबारा यह गली में दिखाई ना पड़े। वो दिन तो वो लोग लड़की छेड़े रही ना, तो आज यहाँ बदला लिहो ना। हाँ। भाड़ा के हिसाब किताब तो हो ही गया, अब थोड़े कोत्ते हो तब बताई। ओ, देख, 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 विधायक। ए! मार, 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 मार सारे, कपड़ा उपड़ा फाड़ दे। तो हमको फाटे वाला जगह ये नहीं मिलेगा। अरे, अरे। मार, मार, मार। कैसे छेड़े? कैसे छेड़े? कैसे? उठा, गोली मारो, गोली मारो, ये खत्म हो जाए ना। खत्म कर दो। साले। कैसे एक हमार ड्राइवर होकर के औकात दिखा रहे हो। हमार बदला पूरा हो गया, चाहे जान से मार दो, कोनो परवाह नहीं है। मारो, छाती में गोली मारो, इधर। छाती में गोली मार। करके हंसुआ विधायक के बेटी के किस करेला? तोरे इतना नहीं डर लागा साले? हैं? इतना नहीं डर लगा था? हैं? इतना नहीं लगता है साले तुमको? तुमको तो साले छोड़ दो, छोड़ दो विधायक जी, चला जाए अपने घरे को। हमरे मेहरारू है भैया, लड़के हैं भैया, अब तुमको छोड़ नहीं सकता हूँ, तुमको यहीं दफना दूंगा। ए विधायक जी, हमरे घर में 10 वोट बा, तू ही दे वोटवा। वोट नहीं, अब तुम्हारा लहास जाएगा यहाँ से। अरे नहीं विधायक जी, ऐसा ना करो, ऐसा ना करो। अरे हंसुआ विधायक का नाम सुना नहीं है? हंसुआ जब हंसेला तो समझो गला कटेला, समझा ना? विधायक जी इतना खतरनाक। इतना खतरनाक साले। नाम बर्बादी, काम बर्बादी, यही सेवा विधायक जी के वजह से पूरा इलाका बर्बादी। मारो, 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 मारो। पता नहीं है। मारो साले। ले जाओ, लाश को ठिकाने लगा दो साले को। चलो, ए, चश्मा उश्मा, पैंट वैंट निकाल दे भाई।